जानतू? हाँ। जब उनके चार चक्कवा चाहे, उनके अगर लालचवा होए मना में, तब सोचिहीं ना चार चक्कवा लेब दे, हम इतना गहनवा देइ के पड़े। सही कहो, अरे चार चक्का लेके हो तो उनके गर्ज लागे, यही दहेज में लियाई जइहीं। अरे गरियावा जिन बिटिया। का करी माई, एकदम मैं परेशान कर डाले इतना दिन से। जब हो तब रोज झगड़ा, जब कच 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 रोज करे रह जात हैं। जहाँ दलित शैतान मनई रहा तो शैताने के नाई रही है, अच्छा मनई नाई कहो बनते। हमें ना तो गुस्सा में बैग उठाए चली गए। अरे तो बैग उठाए, पहले कुछ कह के आई हो तो सुनाए के। अरे नाही माई, एकदम मौका दे दे कि सुधर जाए। अरे का सुधरिए तो से। अच्छा चला उठा, चला घर में पानी पी ले। हाँ। अरे बाप रे। हमरे आवे खुशी में देखा बंदूक छोड़ावत हमार भाई लोग। अरे तो गाँव है, तोहार भाई है। मतलब वो है, जब राम भगवान खुशी में पटाखा बोला रहा, हमरो खुशी में पटाखा बोला अरे रहा। चला, चला, चला इधर। चल के जवन कुछ होले खा ली, जवन हो देखा जाए। हाँ। ई का है? ई कौन खंभा खड़ा कर दी? अरे बुआ, तू समझा ना, खंभा ना, का पिलर का तन गाँव में छता बाने। ज्यादा भी पढ़ लिख के पिलर कहा था, नहीं तो ईंटा लगा कुल में। अरे वही हमें अथा बने ना, ढलान लेंटर होए। अच्छा, अच्छा, अच्छा। ई का? ई छी, छी, ई का है? अरे तू ना जाना था, वही बात मजाक में पनिया आ जा, यही बात। कुछ सहूर नहीं है, पता नहीं खिच खिच ई पिलर बतावत है, जना हम अनपढ़ पढ़ाई का? चल अच्छा, घर में है, एम बात चल हम जा जाती खाना बना वाना खा ले, बहुत भूख लगे, खाना वाना जाते खोल। हाँ बुआ, एम बात खाना, हाँ वही रखी बा। का बा? का बा? आगे रख। खाई खाना। तो पानी रखा बा। खाना नहीं, नहीं कहू। अंश। हाँ? आज तोर मम्मी खाना नहीं बने रही क्या हमका अभी तक? अरे खाना आ बा, ऊपर बा। अच्छा, ऊपर रखा बा? हाँ, जा रे। खाली भात रखम, भात खाबै? अरे तो तब इतना थोड़ा मिल पाए। हम बने खा लेबै, रह दे। हमें चावल दाल कुल बनवे चलते, पर गैस उस चालू करे चलते। हाँ। चलते आइटम बने खा लेबै।